जब तू लगावेलू लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू। कमरिया, आहा, कमरिया करेला चला कि लॉलीपॉप लागेलू। बाड़ा पचवा के फेल, तोके पास चाही, मुँह बानर जैसे बाटे तोके खास चाही। का हो तोहरो के मेहरी झकास चाही, अब तो एनहू के मेहरी झकास चाही। है जाकी मोटी हीर बा, देसिला शरीर बा, हमरे मजनवा पर लइकिन के भीड़ बा। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। ये हमार बड़की जीजी, बड़की जीजी हो। का बात बाटे ललका? आइ गऊ हमरे गनवा में, जब हम गाना गाई थे तब तू फट पड़ा तू आई के। बताओ का कहे चाहते हो? अरे हमारे बड़की जीजी, राम जाने भगवान जाने बड़की जीजी, जो हमारे बतिया सुनबू बड़की जीजी, एकदम बेहोश हो जाबू जीजी हो। राम जाने जीजी, भगवान जाने जीजी, एतना मछरी, एतना मछरी तालाबवा फाइन जीजी कि का बताई। अब हक का कहत है सही में रे? अब गऊ जाने राम जाने बड़की जीजी, सही कहत है हो जीजी हो। आ जीजी राम जाने जीजी, जौन ललवरकिन मछरिया हन जीजी हो। आ देखा में एतना सुंदर लागत हन जीजी कि का बताई। राम जाने जीजी, अखौरस जीजी, अखौरस जीजी, देखबू तू ना, राम जाने वहीं खड़े खड़े बेहोश हो जाबू हमारे जीजी हो। अरे जीजी जनती नाही हो, देखिन दादा हमारे मुड़वा जब से नाचे लागे जीजी, गन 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 जीजी, का बताई, भागत भागत तोहरे लगे दौड़ी चली आइन जीजी हो। अब इन तक ना हो बताए परी, उन्हों तो चलिया हमारे लोग का सतावा है ना जीजी। हाँ हाँ ललका, दखनहू बुलाई लो, ठीक बाटे। और चला तीनों जने ले आओ जे मछली और बनाओ जे, बूढ़ो खुश हो जाइए और हमारे लोग के मनसेधुओ खुश हो जाइए। हाँ, और तीनों जने एक एक झउआ मछली लाई आओ जे और 3-4 दिन तक बनाए खावा जाई। हाँ, नहीं के खराब होबे ना करी, ठंडी चलत बाटे। हाँ हमारे जीजी। और जीजी ठंडे मछली उछली खाई चाहिए नहीं जीजी, आँख तेज होता है। अच्छा चलो ललका, हाँ हम फोन कर दिया है, दखनहियो आवत होई, ठीक है, चलो। हाँ हमारे जीजी चलो। हमारे ली, हाँ हमारे ली गड़ैया में गरैया मछरी। हमारे ली गड़ैया में गरैया मछरी। अरे बाप रे बाप, सही में रे ललकी, राम जाने एतना मछरी है ना। अरे मोरी मैया, आ पनिया केतना साफ बाटे दादा, देखा त केतना मछरिया दिखाई देता है ना। आ ललवाइकिन हो, निकवरकिन मछरिया हो ददई, एका खाए में बहुते नीक लागत है, हाँ। और एका खाए बहुत फायदा होता है, सुनथिन हम ललकी मछरिया। आ चला ललका देखना भिड़ जा, हाँ, भिड़ के पकड़ लेना तो भाग दिए कुल, अब इन्हें नीचे तराए है ना। हाँ, हमारे जीजी राम जाने कहाँ थे। चलो जीजी पकड़ा जाना तो कहूँ भाग दिए जीजी वो। राम जाने कहाँ थे आई। इतना हम कुल मछरी पाए के तो जिनके पापा बूढ़ा बूढ़ा बेहोश हो जाइए देख के मछरियन के। हाँ, हमारे जीजी राम जाने सही कहा तो जीजी। बूढ़ा बूढ़ा खुश हो जाइए हमसे बहुत ज्यादा बड़की जीजी। और जब हमारे कल्लू के पापा हमसे गुस्सा नहीं ना, अन्ने मछरी के फ्राई के पूरा बेसन वेसन में घोल के तल के बहुत नीक लागत है ना, उहे उनका खातिर फेवरेट बनाए, झट से मान जाइए वाजिद कल्लू के पापा। ऐसे या जीजी, कुल बात तो ठीक बाटे जीजी। आ देखत हो जीजी, पनिया केतना ठंडा बाटे जीजी हो। राम जाने हमरा ठंडी ना कहूँ लग जाए दीदी। ई ठंडिया में मछली पकड़वावत हो पानी में घुस के। बहुत तेज ठंडी लागत हमारे जीजी हो। ये लग गई जुकाम। खांसी आ गया बाटे हमरा, लेकिन कौनो बात नहीं, कुल बर्दाश्त कर लेब, हाँ। अरे तब मने का नहीं, हमारे बड़के जीजी बर्दाश्त करे के परी। अगर जो अपने अपने मनसेधू के ना खुश करे के परी जीजी, तो बर्दाश्त ही कुल करे के परी जीजी हो। अपने घर वालन के अगर जो मछली खिलाए के बाटे ठंडी में, जनबे करत हो जीजी, ठंडिया में कितना महंग हो जाता मछरिया, है ना जीजी? अब है ना जीजी, गए रहन एतवार वक्त जीजी, वो मछरी लेवे हैं। राम जाने जीजी, मछरिया तो मछरिया जीजी, हऊ छटनवा वटनवा राम जाने देखे के नाई मिला जिज्जी, ऐसन लोटा लाश मचाए रहा दिन दादा। आ जिज्जी, राम जाने, ई जिज्जी जौन मछरिया हमरे लोग पाए नाई है, लागत है जिज्जी अंडान है जिज्जी हो। एकर अंडवा निकाल के एकदम मस्त के तवा पे कई के जिज्जी, अब खाओ जिज्जी, जौन प्रोटीन मिली जिज्जी कि कहे के नाई दादा, इतना टेस्टी होत है जिज्जी, बताई। हाँ, करुआ के पापा लाए रहे वह दिन ना, बहुत दिन होइ गया, गए रहे ना हम करुआ के पापा के साथ बम्बई, हाँ, बम्बई करुआ के पापा खिलाए रहे ना अंडे के मछरी के। हाँ, तो जिज्जी, राम जाने बहुत नीक बना रहा जिज्जी, इतना टेस्टी, इतना टेस्टी लागत रहा जिज्जी कि का बताई। या जिज्जी, अच्छा कुल बात छोड़ा जिज्जी, या जिज्जी, बहुत देर होइ गया, घर वाले कहूँ ढूंढत ढूंढत हमें लोग के यहाँ ना आ जाए जिज्जी, तो चला चली जिज्जी हो, फिर कब आवा जाई, फिर तू लइके जाओ जी, जनबे कहते हैं मछरी अछरी कितना महंग बाटा, कहू के ना बताओ बड़की जिज्जी, ई तला हमरे लोग आवत हैं, हाँ, नहीं तो कुल अपने गाँव वालन के जानबे करा तू, लोटा लाश मचाए ढरिया, कठू नहीं छोड़िया, हाँ, किचवर की नहीं छोड़िया उनने, हाँ। तो चलो जिज्जी, अब चली हमरे लोग एकर तैयारी कर दी, मसाला भूना बनावा जाई एकर, और बैठ के आराम से ठंडी में कौड़क लगे खावा जाई जिज्जी, हाँ। चलो घरे चली अब, चलो ना देखना। हाँ, हाँ, लड़का चलो।